अरे बड़की दीदी, घर मा हई हो? हाँ बहिनी, है ना, आवा। आवत हो, आवा। आज बहुत बढ़िया बात सोचे हैं हम। देखा, जब सबके बात बन जाए तब तो ठिकाई जाए। आवा बहिनी, आवा। कवन बात या दीदी सोचे अहा कि सबके बात यक्के बैठ जाए तो बढ़िया बाटे, और नाही तो जान लिया बिगड़ाई बाटे। कवन बात या दीदी? अरे तो बहिनी आए अहा त आवा बैठा, अब्बे बताउब। अब खड़े खड़े पूछत अहा, खड़े खड़े काव बताई। मोटका बहिनी तू आइ गए, आवा बैठा आवा। अरे तो दीदी, जब सब जनी सखी सहेली हुई तो दिना भरे जब लग ना मिले तब लग वैसे जियरा लाग रहत है। आज मिलबे नाई किहन केहू से। हे बहिनी, अब की जे कुम्हिया नहाए नहाए आवत बा, यस बखानत बा, काव बताई। हमार तो जियरे नाई मानत बा, इहे मन कहत बा कब पहुँच जाई कुम्हिया नहाए आई। तो चलती बहिनी, सब जनी नहाए आवा जात, अब की कुम्ही देखि आवा जात। अब के अपने सबके राज मा कुम्ही लाग बा। अब पता नाई कौने जमाना मा कुम्ही लागत, कहत बहुत दिन के बाद कुम्ही लागत है। तो चलतू बहिनी, नहाए आवा जात, अपने सब ऐसे देखि आवा जात, टहर घूमि आवा जात, कहत हिन बहुत अच्छा लागत बा। तो चला दीदी, नहाए आवा जाए, बढ़िया तो बा। हाँ दीदी, बढ़िया तो बा, चला सब जनी चला जाए, साथ बा, साथे निकर चला जाए, नहाए के आवा जाए, देखि आवा जाए कम से कम कुम्ही कैसे लागी बा। ए हाँ बहिनी, दीदी जब सबके मन कहत बा त हमहू चलबै, का हम मानब? जब सखी सहेलर होई साथे हमहू चलब हइये। अरे बहिनी, हम तो कहिए से इंतजार मा रहेन, केहू जा साथ मिलत त हमहू चलित। चला बहिनी, सबके मन कहत बा कुम्ही देखे के, चला सब जनी चला जाए, जल्दी तैयारी कइ लिया। अच्छा तो बहिनी, सब जनी जल्दी तैयार होइ जा, कपड़ा उपड़ा केहू पहिरा ना, और नहाए के हइये बा कुम्हिया मा, तो वहीं नहावा जाए, तब पहिरा जाए। चला यहीं से चला, जल्दी चला जाए, नहीं तो लेट होए तो सवारी न मिले बहिनी, तो पैदल जाए के परे, तो पैदल 2 दिन लागे। हाँ दीदी, कपड़ा उपड़ा बैगी में धइ लिया, चला जाए। बहिनी सब जनी तैयार भई हुआ, चली आगे बढ़ी। हाँ दीदी, चला सब जनी तैयार हैं, चला निकर चला, चला आगे बढ़ा। अरे तो दीदी कुछ गावत वावत चला, ऐसे चलबू? अरे बहिनी, पहले गाँव मा से सड़किया पे चला पहुँचा। तो बहिनी दीदी, हमरे सब कुम्ही नहाए के तैयारी बनाए लेहन, अब कुम्ही नहाए के तब्बे आवा जाए। हे बहिनी दीदी, तोहरो सब जनी जाए के नहाए आवत जा, हमरे सब तो जाते हैं। अरे तो ललका बहिनी, दखिनहा, अब गौतिउ ना है, आइ गउ सड़किया पे, बढ़िया रहिया पाए, आप तो चाहे अँखिया मुंद के चलबू तब्बो बढ़िया रहबा, चली जाबू। अरे तो दीदी तुहिन गौतिउ, तोहरे मुँह से ज्यादा बढ़िया लागत है। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, सखी बड़ा नीक लागई प्रयागराज नगरी। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, सखी बड़ा नीक लागई प्रयागराज नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी। प्रयाग नगरी हो, प्रयाग नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी, सखी बड़ा नीक लागे प्रयागराज नगरी। अरे मोटका बहिनी, मेलवा वेलवा कहूँ देखात ओखात बाय कि ना आय बहिनी? बहुत दूर बाय। अरे दीदी, केहू केहू देखात है, केहू केहू लौटा है, अबे पूछा जाए केतरा दूर बाय बहिनी। हे बुढ़ऊ दादा, अबहीं कुम्हिया वाला मेलवा बहुत दूर बा कि हमरे सब निचान हयन? नाही गे दहरो, बहुत दूर नाई ना बा, हुआँ देखात बा, बा कि एक मनई यहीं से देखात है, थोड़े दूर और जाबे मनई मिले लगिहैं। अबहीं हम तो बहुत पहिले न घर है ना, एक मारा हम लौटि आवत है, यही हमार घर नगीचहिन बा, एक मारा हम ऐसे पैदल ही चला गएन, ऐसे पैदल ही चला आवत है, कपड़ा लत्ता ना लेके गए रहेन, वैसे चला गएन, ऐसे नहा के चला आवत है। हाँ, तो दादा तहार घर नगीचे बा, वही मारे तू पैदल चला आया है, अपन नहा के चला जाता है। हमरे सबके घर बहुत दूर बा दादा, हमरे सब बहुत दूर से आवत है, हमरे सब बसे से आवत है। अबहीं कहीं बसा पर से उतरा गवा, बसा वाला कहिस कि निकचान है, यहीं उतर जा, जा भीरी में लइके जाब ना, नहीं पुलिस वही पकड़ लेइहैं हमका। हाँ, गेदहरवे पुलिस तो वहीं लागे है, वहीं तो जौन सवारी लइके जात है जे, तो ओका पकड़ के बंद कइ दिया थी, वही मारा डर के मारा यही वरिया सवरिया उतार उतार चला जात है सवरिया वाले। दीदी आवा हाली हाली, ढेर दूर चला आवा का, थोड़े दूर और बा, वह देखा देखाए लाग मेलवा, वह कुम्मिया देखाए लाग, वह सब नहाए नहाए कपड़ा वपड़ा पहिरत है। हाँ बहिनी, मनई देखात है, बहुत भीड़ बा बहिनी, बहुत भीड़ देखात बा, बहुत मनई आया है। अरे तो दीदी, बहुत दिन के बाद कुम्ही लागत है, कुम्ही लाग बा, वही के मारा बहुत मनई आया है। तब्बे तो हमहू कहेन चला अपने सब चला, कुम्ही देखी आवा जाए, नहाए आवा जाए वैसे। हे दीदी, अच्छा ई बैगिया वैसे लेहे लेहे मेला में टहरा जाए, वैसे नहाए जावा जाए, कुम्हिया के लगा बैगिया लेहे रहा जाए? अरे नाही बहिनी, बेगिया न लेहे रहा जाए। वहीं कहा थिन बहुत टेंट लाग बाटे मेला वाले के। वहीं चला जाए, टेंट में धइ आवा जाए बैग, तो वही लागे आवा जाए, लइके ना, कपड़ा वही पर्स में धइ लिया जाए। और आए के हियाँ नहा वहा लिया जाए, मेला वाला देख लिया जाए, आराम से खाए पिए वाला चीज खरीद लिया जाए, तब चला जाए, फिर वहीं खावा पिया जाए, वहीं वल्ला जाए। अरे दीदी, यहीं अरिया ना नहाना है, बेजन सब आहे मेलहरुए देख देख अपने सबका हंसबो करिहैं, हंसी उड़इहैं। वही बिचवा में चला, बिचवा में नहावा जाए। कई कई बुड्डी मारा जाए दीदी, चला वही बिचवा में। अरे बहिनी, तो बहुत ठंडा पानी बाय हो। ई तो भैया हमारे कई बुड्डी मारे के हिम्मत ही ना है ना बहिनी, बहुत कांटा पानी बा। हम तो यहीं अरिया चलत हई, उलची उलची नहा लिया बहिनी। तोहरे सब जनी जा बीच में बुड्डी मारा, चाहे पाँच बुड्डी मारा, चाहे नौ बुड्डी मारा, चाहे 11 बुड्डी मारा बहिनी, हमारी हिम्मत ना है ना। अरे लगाई लिया जाए हो, लगाई लिया जाए, चला पाँच पाँच बुड्डी लगाई लिया जाए, चला जिज्जी कुंभी मा नहाई लिया जाए। चला दीदी पाँच पाँच बुड्डी लगाई लिया जाए, चला जिज्जी कुंभी मा नहाई लिया जाए, चला जिज्जी कुंभी मा नहाई लिया जाए, नहाई लिया जाए हो, नहाई लिया जाए, चला जिज्जी कुंभी मा नहाई लिया जाए, चला जिज्जी कुंभी मा डुबकी लगाई लिया जाए। तनिका गौर से देखा बदल गवा स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया। गोबर काछे वाले हाथ में टच मोबाइल रे दैया, गोबर काछे वाले हाथ में टच मोबाइल रे दैया। तनिका गौर से देखा हो, तनिका गौर से देखा बदल गवा स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया। गोबर काछे वाले हाथ में टच मोबाइल रे दैया, गोबर काछे वाले हाथ में टच मोबाइल रे दैया। लगाई लिया जाए हो, लगाई लिया जाए, चला कुम्मी मा डुबकी लगाई लिया जाए, चला कुम्मी मा डुबकी लगाई लिया जाए। लगाई लिया जाए हो, लगाई लिया जाए, चला गंगा जमुना सरस्वती मा डुबकी लगाई लिया जाए, चला गंगा जी मा डुबकी लगाई लिया जाए। लगाई लिया जाए हो, लगाई लिया जाए, चला संगम मा डुबकी लगाई लिया जाए, चला संगम मा डुबकी लगाई लिया जाए, चला सरजू मा डुबकी लगाई लिया जाए, नहाई लिया जाए हो, नहाई लिया जाए, चला कुंभी मा डुबकी लगाई लिया जाए। ए बहिनी मोटका ललका दखिनहा, हमरे सब त यही नहाए नहाए जड़ात है, चल तू कपड़वा पहिरे जा, केतना डुबकी लगउबू बहिनी, जड़ाती ना आया, तोहरे ठंडा ना लागत बा पनिया बहिनी, हम त बहुत जड़ात है, चल तू कपड़ा पहिरे जा तब। नहाई लिया हो जीजी, नहाई लिया, अब की कुंभी मा डुबकी लगाई लिया, नहाई लिया जीजी, नहाई लिया, अब की कुंभी मा डुबकी लगाई लिया। हाँ तो भैया और बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए अगले वीडियो में। देखत यहाँ बहिनी कुंभी के नहान, ऐसे आवत जाबू तोहरो सब ऐसे बुड्डी मारबू बहिनी। देखत यहाँ हमरा सब कैसे बुड्डी मार मार नहात हई कुंभिया में। हाँ तो भैया बहिनी, वीडियोवा जब देखे नीक लाग होए तो वीडियोवा का लाइक किहा, चैनल का सब्सक्राइब किहा, और भैया बहिनी वीडियो देखा किहा, गाना सुना किहा, लाइन में लाग रहा, आनंद लिया किहा, भैया बहिनी हमरो सपोर्ट किहा।